ए, दिन भर पहुड़न रहबो कि उठबो? उठो तो। जा पहुड़े आए, उठो। का बप्पा, का हमें सोवे नहीं देते हैं? हम ना उठब, जाओ, जाओ, परेशान न करो। जाओ, जौन है, धान के बिया बाजार से ले आओ। हम ना जाब बप्पा, हमका सोवे दो, परेशान न करो। ए हे भाई, तनी इधर आओ, तनी इधर आओ। यह तनी देख लियो, यह, ये बड़ा पूत है हमार, यह पड़ा है। तो आओ, का हो, यह देख लियो। जब हम कहि दिहन कि अबकी धान न बैठावा जाई, तब ये बहुत परेशान कइ दिहन बप्पा हमरे। बताओ, का बाय, का बाय बहुत, हम जब अबकी बता दिहन कि अबकी धान ना बैठी, तब ना बैठी। का हो? ए भाई, अब इनसे पूछो बड़े पूत से हमरे कि धान ना बैठी तो खाए का लेहैं, तो पूछ लियो तुम, इनसे पूछो तुम खाए का लेहैं। ठीक है, तो कहत है, अरे बाप आए तोहार, कहा माना जात है। ठीक है, खाए खातिर बिना धाने के भात तोहरे नहीं चलत है, तोहरे नहीं चलत है, बाकी तो हमार सबके चल जाई, बिना धाने भात के तोहरे नहीं चलत है। मेहनत करे न जाबे, रोजे पाइप, रोजे ढोई और रोजे खाद दे, पानी दे, निरौनी दे, ओकरे बाद में 1 बीघा हम कहूँ 2.5 कुंटल धान पाई, हम ना जाबे मेरे। देखो भाई, देखो भाई, तुम देखो भाई, कस बोलत है, तुम देखो, ये कस बोलत है। हम तो खेते मेरे न जाबे, अतना मेहनत करे, यह, ये खेते में न जइहैं। अब बस सड़वाने फोन आ जाए, तो अब तुरंत तैयारी बन जाए, ये खेते में न जइहैं। यह देखते हैं, देख लो। देखो भाई, बाप पूत हिल मिल के खेतवा मा कुछ बोए बैठाई दियो, परा ना रह दियो। ते परा रहे गांज और भांगा, यह सब जामी जंगल होइ गई। तो तुरंते अब्बे रुपया पैसा अब्बे सब आइ जाए, अब्बे सब निकल आवे। बप्पा हो, सड़वाने तक न चढ़ो, तौन बताई देत है। भाई हो, इनकर मेहरारू अबही कहिन साड़ी ले दो, अबही 10 दिन पहिले ये आए हमसे कहिन कि बप्पा हो, साड़ी मांगत ही। तो काहे नहीं रुपया पैसा देती है रे? हम? तू जाके ले दियो। ना बप्पा, तू ही चलिहो। अब गए दुकान, 1500-1600 रुपया के बजट बनाए के, कम से कम 30-35 साड़ी उठवाइन। ओकरे बाद में 2800 रुपया वाली साड़ी पसंद किहिन। अब यही लइ गए रहा मात्र 2000 रुपया, मात्र 2000 रुपया। तो दिहन तो रहा, दिहन तो रहा रुपया खट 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 गिन के, तो दिहन तो रहा। काका हो, हाथ जोड़ित है, अब तू जाओ, जाओ काका, जाओ, जाओ काका। भाई हो, काहे के ना चाही, लेकिन बात परे पर काहे पड़ा। इनके 800 रुपया बाकी करवा दिहन, 800 रुपया बाकी करवा दिहन। हाँ, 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 हाँ। तब जब धाने के बिया लावे गए रहे, तब जाके देते आए रहे। तो काहे नहीं रुपया पैसा देती है रे? हाथ जोड़ित है, हमहिन डोल जाई, हमहिन डोल जाई, हमहिन डोल जाई एक ठो से। जाओ अब तुहू जनी हो, जाओ खाओ धाने भात, का जनी हो तुहू अब, अब तुहू जाओ, अहू जाइत है अब, अब खवाई तुहू धाने भात।